का हो पाड़े, ई आजकल तू मेहररुअन के बीच में घुसर घुसर का बैठत हौ? आज के बाद देख लिहन ना तुहें अगर मेहररुअन के बीच में घुसर घुसर बैठे का, त ठीक ना खाई पाड़े। बस तेरी मेहरारू के जय करौ, पाड़े अब हथरेखा विशेषज्ञ होइ गए हैं। हाथ देख के लोगों का भविष्य बताई देते हैं। हमको ऐसा वैसा समझ के रखा है का? एक बात तुमको और बताई देते हैं, हमरे काम के बीच में ऐसे वैसे टांग अड़ाने की जरूरत नहीं है। समझती वमझती तो कुछ हइये नहीं है, हमारा धंधा रोजगार छटकाने पर बैठी है, जब देखो जब किरकिर किरकिर करे रहती है। हे संकटवा प्रसाद के दामाद, तू हथरेखा विशेषज्ञ हो तो हम बेलना विशेषज्ञ होई। ई बात तू ना भुलायो, नहीं तो तुहे मनई बनावत देर ना लागी। अपने किस्मत का तो पता ही नहीं है, दूसरे किस्मत देखे चले हैं। इज्जत से चल के घर में बैठो। आज के बाद से अगर तू दूसरे मेहरारू का परछाई काट दियो ना, तो तुहे हम काट दियब। का हो मनसाला, तू हमरे जिंदगी में सनिच्चर लइके बैठी हो? मने यही बहाना 10-5 मिली जात है, तमाकू पान के खर्चा चल जात है, उहो तहसे नाई देखा जात है। यका हम बर्दाश्त ना करब, ना करब, ना करब। हम यका कुल नाई जानित हन, जौन तुहे समझे का है समझो, जौन तुहे जाने का हुए जानो। अगर तुहे देखही का है तो मर्दन का हाथ देखो, उन्हों के दुई हाथ हुअत है। जो तू आज के बाद मेहरारून के हाथ छुई लिहो, तो पाड़े इतना जान लियो, तहार दोनों हाथ काट के तुहे लूला बनाए के बैठाए दियब। आ यका हम कहित नाई हन, कई के दिखाई दियब, इतना तू जान लियो। मनसाला, तू बात का गंभीरता से काहे नाई समझती हो? मने ऊपर ऊपर लोटत ही बिना मतलब का। मेहररुअन के हाथ दिया का वन्हे 13 9 22 पढ़ाना आसान रहता है। मर्दवे ना धियर ले बीसी गाड़त है, मेहररुए शांतिपूर्वक सुन लियत ही। यही से कमाई करब थोड़े सा आसान होइ जात है। आ हमार बात के समझो, हम्मे थोड़े ढील दइ दियो। नाही, नाही पाड़े जी, तुहे मेहररुअन के हाथ छुई के जौन तोहरे मन मा लड्डू फूटत है ना, वका सुधार लियो। आज समझाई दीत हन, आगे से समझाइब नहीं, मारे के शुरू कर दियो पाड़े, इतना जाने रहो। हे प्रभु, हे भगवान, अब तू ई धरती पर उतार लियो। मनइन के जिंदगी नरक होइगा है, आइ के तुही सुधार दियो। अब जौन करबो, तुही न्याय करबो भगवान। मनइन के जिंदगी नरक होइगा है, अब तुही धरती पर अवतार लियो और मनइन के जिंदगी सुधार दियो। का होई गए हो पाड़े बाबा, इतने दुखी मन से भगवान का काहे याद करत ह बाबू? काव कही ते लइका का, कुछ कहते नाई ठिकात है। मने 15 रोज गएन अयोध्या जी, पूरी हाथ देखे के विद्या सिखेन। सोचेन सत्यार बैठा रहित हन, रोजी रोजगार कुछ नाई है तो कुछ काम धंधा कइ ली। अब काम धंधा शुरू किहेन है कि कुछ अपन जुगाड़ होइ जाई, गुटखा पान सुपर के, तो उहो इनसे देखा नाई सधात है। अब तुही बताओ, अब तुही बताओ हम का करी? ई बात तो गलत बाय मंथाला। मने जब सत्यार घर में बैठा रहा, तब्बो नाई तुहे देख के सधात रहा। अब कुछ काम धंधा करे लाग है, तब्बो नाई कुछ तुहे देख के सधात है। भाई, ई तो गलत बात है। ऐसे बैठे कहूँ काम चलत है? अब मने कुछ तो करते है, अब करे दियो भैया। अरे तू नाई जानत हव काका, हम इनके रग रग से वाकिफ हन। अरे जब हथवे देखे का है, त यह धरती पर मेहरारू छोड़ मर्दो रहत है। उन्हों के दुई हाथ रहत है, उन्हीं के हाथ देखो। अरे काका, चार मेहरारू बिटुअर के एन्हे हाथ सुहुरावे के मिल जाए उन्हन का ना, त इनके बड़ा मजा आवत है। अरे है दहिजरू पूत के ना हम रग रग से जानित हन काका, तू नाई जानते हो। अजा मंथाला, यका कुल कह के भाई पाड़े का बदनाम ना करो। मने 15 रोज विद्या सीख के आ है अयोध्या जी से, तब त हथवा देखे के शुरू करिन ही, कैसे झूठा ही देखत हैं। आखिर आवत है देखे का तब्बे तो देखे ला, अब चाहे मेहरारू देखे चाहे मर्द का देखे, देखत तो हैं। अजाओ झुरवे ना बदनाम करो। मंथाला, तोहरो आदत नाई सही लागत है। अब झूठे तू पाड़े जी का बदनाम करे जात है। मने इतना सरिष्ठ मनई है पाड़े जी, और उनके तू चरित्र पर एकदम से दाग लगाए जात ही, उन पे शक करत जात ही मंथाला, ई गलत बात है। देखो चाचा, हम इनके मेहरारू होई, हमसे ठीक तू इन्हें नाई जनते हो, और बिना जाने बूझे ऐसे कुछ बोलो ना। बिना जाने बूझे आजकल केहू के बीच में बोले लायक नाई है काका। मने सुबेरवे से इनका फोन चार्जिंग पर लाग है, और यह फोन घरे भुलाए के चला गए हैं। मने सुबेरवे से वह फोन पर काका पांच मेहरारू फोन आए गए हैं, पांचों मेहरारू फोन उठावत गए हैं। अब पांचों मेहरारू यक्कह बात बोले ही, ये दहिजरू पुत कहे हैं उनसे कि तुम्हें पुत्र प्राप्ति हुई। यही से उन्हें पुत्र प्राप्ति का टोना टोटका बतावत जात है। अब बताओ काका तू, ये हाथ देखे के सिक्के आए हैं कि लड़का होवावे के सिक्के आए हैं? अब बताओ तू ही काका। अरे या पाड़े भैया, तहार कौनो इलाज नाई है। मने तुहारे काम मा ना कुछ ना कुछ इलाज हेरे रहत हवा। अब भाई तहार मेहरारू हुए, तोहरे दुनो जने मेहरारू मर्द हो। अब तोहरे जौन मेहरारू कहाँ जौन करो, तोहरे दुनो जने समझो बूझो भाई, हमें तोहरन के बीचे मा नाही परे का है। देखो पाड़े, तोहरे सब भाई लड़का होवावे के चाहे उपाय बताओ और चाहे हाथ देखे के उपाय बताओ। पाड़े, तोहरे बीच में नाई बोले लायक है भाई। बड़का भैया सही कहत हैं कि मर्द मेहरारू के बीच में नाई पड़े लायक है भाई। तोहरे दुनो जने समझो बूझो और हमरे चली थाना। अरे नाही काका, थोड़े हारे चारे देख के निपटाए के जाओ, यहाँ अकेले ना छोड़ के जाओ हमें बिचवा में हियाँ। अरे काका, हमरो मजबूरी समझो। सीधे सीधे मंसारू घरे चल चलो, नहीं तो तहार इज्जत बिगाड़ दियब हम, इतना तो जान लियो। बहुत तू हाथ देखे कर विधि सीख के आए हो ना, सारा विधि तहार हम निकाल लेब। नहीं सीधे सीधे घरे चला चलो। बहुत तू मेहरारून का लड़का होवावे के टोना टोटका बतावत हो। चलो आज हम तहार बेलना से सारा टोना टोटका निकाल लेइथन। चलो, चलो घरे।